अच्छा हे कल्लू हे, ई बताओ, तहार अम्मा जनिहैं तो बोलिहैं नाहीं, तू हमें लइके जात हो मेलवा देखावे? ई बताओ फुलगेना, जब अम्मा हमरे जानि पइहैं तब तो बोलिहैं। तो ई बताओ कलुआ, साइकिलिया ले आए होते वो पहाड़ चला जात बैठी के, और ई कुल ले आए हैं, आखिर जनिहैं तो बोलिहैं, बहुत बोलिहैं। ऐसा है ना फुलगेना, पता नहीं कान कहे हम पहाड़ बैठा ही ना, तो हमें नदिया के पार के फिल्म कहिया फीलिंग आवत है। अच्छा, अरे दादा रे। हे फुलगेना, हे तो कौने दिशा वाला गाना सुनाई दियो ना। कौने दिशा में लेके चला रे कलुआ, कौने दिशा में? जरा ठहर ठहर, ए सुहानी सी डगर, जरा देखन दे, देखन दे। अरे फुलगेना, तू तो गाय के ना रामदेव हमार जान ले लियो। मना कहा था ना कि यहीं रह जाई, मेला वाला जाए भाड़ में। नहीं, नहीं, होशियारी ना करो, जाने कि ना, हमें मेलवा लेके चलो, और मेलवा चलब, तू तो चाहत हो कि यहीं से लौटी जाई हम। अरे फुलगेना, इतना शौक से हम तुम्हें मेला ले जाई थे ना, और तू कहा थी कि हमार मेलवा जाए मन नहीं कहा था। अरे नाही कल्लू, ऐसन कौनो बात नाही है। ई बताओ, लाई तो चलत है, लेकिन काव काव खरीदबो कल्लू? चलो, ऐसा है ना, पहले तो गरम गरम जलेबी खावा जाई, फिर खोंचा खावा जाई, और फिर दुई दोनका फुलकी खावा जाई। जब यह खाही के रहा, तो ई चौराहा खाई लेत, मेला का करे चलित? अरे महाराज, तब बताइबू काव करे खाए, हम काव खाए के तू है? मने जान दे दी हम यही आपन। नहीं, जान न दियो, मेलन चलो और बिसात खाना के दुकानी पर खड़ा हो, सबसे बड़की वाले दुकान पर, तब वही बताई काव काव खरीदे के है। चड्ढी बंडी तो नहीं खरीदे के है? अरे बाप, मोटरिया पूत नहीं कही काव कहा था रे करे थवा। अरे नाही फुलगेना, जैसे कि केहू सुनत नाही है ना, ना केहू है तो थोड़ा तो कह दिया, नहीं तो तू तो नहीं कह पावत है दुकान में जात तू जब। नाही, ऐसन है ना, हम ई कुल नाही खरीदे के है। हमें नीक कहिया काजर खरीदे के है, मार्का हवा वाला, और लिपस्टिक खरीदे के है, और बिंदी खरीदे के है, चूड़िया खरीदे के है, और बार में लगावे वाला गहना खरीदे के है, और चिमटी खरीदे के है। हुरी भुइया, हम तो 10 रुपया मांग के चले ना कि चलो चाट वाट खवाई दिया। ई तो इतना जराई दिस कि अब का बतवाई दिया दादा। का बरे कलुआ, पेट वेट पिरात है का तोकर? अरे नाही, पेट नाही, हमार जीव पिरात है, जीव। का करी यार, कुछ समझ में नाही आवत है। हे फुलगेना, बता दी, पता नहीं कान का हमार पेट गुड़गुड़ाए लाग और पिराए लाग, अब इतना पिराए लाग कि अब का बताई। लागत है हम मेला तक ना पहुँच मिली, अब यहीं से लौट चलो। एक बात बता दी कलुआ, चल मेलवा में हियाँ और ज्यादा नौटंकी ना कर, जाने कि नहीं। जैसे सामान बताएन तोका खरीदे तक तैसे तोका पेट गुड़गुड़ाए लाग। का करी भैया, बहुत बुरे बाज गया। तोहरो से 10-20 रुपया ना देबो की दे दी। चली थे बड़के बप्पा खियरब पूरे मेला भर में, नहीं सुखे काका खियरब। चलो फुलगेना, जब तुम्हें हमारे बात ही भरोसा नहीं है तो चलो, और का कही। बड़की दीदी, काव कही, अबही कलुआ नाई देखाई परा। काव कहिस रहा, आवे कहिस रहा? अब दीदी, काव कही, मारे कुले टेंशन है। कहिस रहा कि चलो मम्मी आइत है। अब देखो अबही नाई देखाई परा, केकरे साथे चला गए। गए दीदी, वो सियोला वाला फिर आन, लेकिन कहूँ नाई देखान। फुलगेना, दूर दूर तक मम्मी, बड़की अम्मा, ललका काकी कहूँ नाई देखाती। तो जा हेर आओ कल्लू कि कहाँ बाटी। भाई फुलगेना, तू चाहत ही चार झापड़ी मेला में पाई गई। अरे कलुआ, यहाँ ते चढ़ा का करत ही रे? अरे बड़के बप्पा, चढ़िते तू ही देखत रहन कि तू कहाँ हौ। हम्मै हेरत रहे, का बात है? देख, पैसा वैसा चाहिए तो हमरे पास है नहीं, पहले सुन लियो। ऐसा है ना बड़के बप्पा, तू तो पैसा में मारा जात है, हाँ नहीं कहे। अरे हम बड़की अम्मा है मेलवा में ही, और मम्मी आई और काकी आई ललका, तो तू पूर्वा से थोड़ा घूमत रहो, तो हम देख लिहा का बड़के बप्पा, तो हमारे पेटवा में से उबाल मचाए रहे कि हम बड़की अम्मा बताई, बड़की अम्मा बताई, तो हम कहे ना, ई बात पहले बड़के बप्पा बताई, तब बाद में जब बड़के बप्पा कहिए तब बड़की अम्मा बताई। ये सारे नहीं कहते मेला देखे आए कि हमार जासूसी करे आए रे कमीनवा। अब ठीक है बड़के बप्पा, जब हम कमीना है ना, तो अब जाई थे बड़की अम्मा के लगे। हम तो खाए पिए के लिए कहूँ ना कहूँ जुगाड़ करही पड़ी। का कही यार, जो जान ली सार कलुआ है ना, तो हम नहीं आए तो कितो रास्ता और बदल दिए, पता नहीं कहाँ से ही सार नजर गड़ाए रहा था। अच्छा ठीक है भैया, 10 रुपया ले ले, चाट फुल्की खाए ले, बस खुश। ऐसा है ना। बड़के बप्पा, ई तो आम रेट हुआ 10 रुपया। अब आज तो मेला हुआ है, पुरबाहा के लइका आयो है, तो जनबई करत होबो कितना खर्चा भय होई। नहीं, नहीं, तो सारे कहे के मतलब का है, मतलब का है, कहे के बताओ। ऐसा है ना बड़के बप्पा, देख लियो फुलगेना यही से था, ठीक है, तो अब हम तो करही बाटे, पूछ लियो कौन कौन फरमाइश किही है, तो हमें अब तहार इज्जत नहीं, हमें अब आपन इज्जत बचावे के है। देख सारे, 20 रुपया से ज्यादा 1 रुपया नहीं देब, ठीक है? ऐसा है ना बड़के बप्पा, अब हम आपन इज्जत देखी थी कि तहार इज्जत देखी। अब जनता हो, अब जाए बड़की मम्मी से बतावे पड़ी, ठीक है? तो अब उनसे ढेर रुपया मिल जाई। अब ऐसा है ना बड़के बप्पा, अब ई मेलवे में तुम्हें कूटे लगी हैं, तो जितना मेलवे तो भेड़िया है ना, वो उतना जो है टिकट लगाई दे तुम्हें देखे खातिर, तो उससे ज्यादा कमाई जाओ। एक काम कर सारे, चल फुलगेनवा का खरीदवाई दी थे जौन जौन कही, ते पिंड छोड़ सारे, नहीं मेलम ते बेइज्जत कराई देबे। अरे भैया, चलो आज हमारी इज्जत बची, नहीं तो हम तो जानी कि हमारी इज्जत नहीं बची। चलो बड़के बप्पा, वका कुछ सामान खरीदवाई दियो, हमें कुछ खवाई पियाई दियो। एकरे अलावा हमें कुछ नहीं चाहिए बड़के बप्पा, हम बहुत शरीफ आदमी, तू हमें झूठा ही कमीना कहा था। हाँ, वो तो सभे जानत है, कतना ते कमीना है और कतना ते ईमानदार है, कतना ते काव काव है, सब जानत है तेरे बारे में। अब बप्पा मुँह ना खोलवाओ हमारो, ना भाई मेला में कहे लागत तो बहुत कुछ हो जाई। चलो एका हटाओ और चलो मेला देखा जाए।